हाय रे दादा, ई मने बपई तो बौरान हो। ई आने खेत में टट्टी फराकत कहूँ करा जात है कि अपने हो? जाओ दादा। अरे भला भइल एतना चिल्ला चिल्ला तुहाँ गोहरायनी कि हे सोलनिया के पापा, हे सोलनिया के पापा, लेकिन जैसा जान परे तू एकदम हंसिया घटक सुन्न होइगा हो। अरे दादा, चिल्लाने में तू सुनियो नाई। अच्छा भाग जाओ, भाग जाओ, तू यहाँ से भाग जाओ। मने जे देखी त काऊ कही कि मर्द गा है आपन मैदाने हो, देखो मेहररुओ चली गई डोल डाल करावे वन्हा। अच्छा मने तोहरे दिमाग नाई है हो, एक दाई नाई हजार नाई घरे तुहाँ समझाए बाटी कि टट्टी फराकत लागे तो अपने खेते से तम करो जौने खादी बने, तू मंगरू का खेत जबर करत हो। अब ये सो दादा नाई तोहरे टंकर वाला रहा मने, अब काऊ कही तुहाँ। जब तू कटहरे के तरकारी बनाई दिहू तो तू जनते ही ओका खाए के बाद हमार कौन दशा हुआ था। हाँ तो मने हमरे नीक लागत है तो ना मंगाई बाजारे सजारे से। हर घड़ी तो तोहरे ही मन का तरकारी बनत है, कबो एक रोज हमरे मन का बन जाए तो तोहरे पेटझरी पकड़ लिया था। तहार ऐसे कुल तरकरिये रहत है कि खाए लो तो पेटझरी पकड़ लिया। चली जाओ दखिनहा छत चली जाओ, खुलका हम मक्कई लेवे दियो। हम बाऊ नाई हटब, एक परक जाए के फरुहा लइके आओ, अखनी के अपने खेत में चलो पहुँचाओ। एतना महंग खाद निकारत हो तू, अमाने खेत जबर करत हो। एक दाई ना हजार दाई तुहाँ समझाए बाटी। आ जाओ नास भय मने लुआ पकड़ डारे हू तू। दुनिया में ऐसन मेहरारू नाई होइहैं जब मर्द के चली गई होइहैं रखावे और दिया खेतवा मा। काहे हो? तू ना जानत हो खदिया केतना महंगा चला जात है? सबसे ओरिजिनल खाद मनइयन से निकरत है। बढ़िया बढ़िया जौन बोला दही रे, दूध रे, पौष्टिक खाना रे, कुल खाए जात है। और नंबर ये का देसी खाद निकरत है तो तू आने खेत जबर करबो। तब्बे तो कही था काहे मंगरू खेते में एतना मोटा मोटा सरसों होत है, कहूँ गुदरी बोई देत है, वो गुदरिया मोटा मोटा छीमी दाना रे दादा। अच्छा चली जाओ, चली जाओ, तू चाहती हो केहू देख ले तो पूरे गाँव मा नाची बात। हाँ तो नचैबो तो नाची नाई। अना सब है चली जाती हूँ, सुट्टा मार लिहिस, हमार चुपुट्टी साध लिहिस। काहे कंडी परा है? गजब गजब जमाना है हो बाऊ। ऊ कवन मेहरारू जौन खेतों में हगा मुँह तब भारू करे रहे मर्दन का। और सुनो मर्दे, और सुनो, ये अपने मेहरारू के बहुत बखाना ला हमसे कहूँ जब मिलत हाँ। चली जा हमार दखिनहिया, चली जा। जतने हम बड़ाई पूरे जवार मा तोर करे है, वतने आज हमार बुराई होई जाई। ऊ कौन तू हमार बड़ाई करे हो? अरे, ई है कि हम एतनी नीक मेहरारू पा हई कि चाहे जौन कै डारी कब्बो हमार मेहरारू हम्मे जल्दी टुकारती नाई। अरे दादा रे, हम बपई मरी था। अरे गैस बड़े जोर हुमसा हो। अरे तोहरे समनवा खुल कर ना बैठ पाई था। अरे नास भा किल बुद्ध तहार जरिगा है। जब मेहरारू खड़ी रही सामने तो कौने मर्द के टट्टी फराकत उतरी। मरेंद्रिया, जमा निकरा वाला बा आए। का भ भैया झिंगुर, का भ हो? आखिरत मा ई कवन तुहा पर, ये मर्दवा, ई तू डोल डाल बैठा हो, मेहरारू करावे लावे हो। अरे गजब परी जाए। हाय रे दादा, जैसे ढलाई काका। को झिंगुर, मने नास भय तुहा यह हमारा खेतवा मिला है गंधमावे करती। अरे राही पैड़क किनारे ना बैठो, बैठे को तो तनिक और वत्तिया बैठा करो। मेड़ी एक सोझैया बैठ गहो नास भय। जाओ झिंगुर बाऊ, जौन मेरा बात तू करत हो, यहाँ मेहरारू मरती बा, करे नाई देती बा, सुद्धे अच्छे खुल के। काव नाई करे देती बा हो? अरे अब टट्टी फराकत है और का तुहा काव लागत है, काव करे बैठा है खतम। हाँ तो मने आने खेतम करबो तो नाई बोलब को हो। बाबू बड़ी बुद्धिमान मेहरारू बा, आने खेत गंधमावत हो तो बोलत ही। हाँ। कल्ले सेती उठो और जाई कबहर कहूँ बैठो, मेड़ी किनारे बिहान से बैठो भर न का बताई देत हई तुहा, हम्मा लागत है मेड़िया पूरा तुही गंधमाए रहत हो। अरे बाबू, तुहें तो बड़ा बेकार लागत है। यहाँ मेहररुआ हमार हमें जिए नाई देथी, कुल के टट्टी फराकत नाई करे देथी, कहत ही तू खेतवा आपन छुबड़िया आने खेते मा खाद दियत हो। अच्छा, तो बात कुछ यस रहा। और हम सोची थे कि तहार मेहरारू बड़ी बुद्धिमान ही बा, कहत ही बा आने खेत ना गन्हवाओ। और बात इतना बड़ा बड़ा रहा कि खाद अपने खेते में दियो, हाँ? अहि रे मोरी मैया, इतना हम ये बेइज्जत करिन। आज ये घरे चला तब बताई थे ना, जतने सजाए फायदा ये उठावत हैं। हाँ ढेलई काका, बात कुछ ऐसा है, नाई सुतरे बैठे दिए थी हमें। तो भैया, ई तू सम्हारी नाई पायो मर्दवा, काहे मेड़िया किनारे में बैठ गयो? देखा तो मंगरुओ बाऊ बिगड़ा था तोरे ऊपर। हाँ, अरे हमरे ही खेते में अगर तुहैं दिए कहा खाद, तो तनिक और पिछौड़ होई के दियो कि ना सही मेड़िया किनारे में दे देबो। यही कहीं मनई आवत हैं, जात हैं, 10 फेरौता तो हम ही आई थे खेते कुअर। ढेलई काका, ओ मंगरू बाऊ, इन्हें एक मरतबा नाई, अरे पचासन मरतबा समझाए है कि खाद पानी दिए को तो अपने खेते मा दियो। इन्हें इतना पौष्टिक पौष्टिक चीज घरे खवावत हई हम, ई आने खेते में खाद देवे का? अरे अब अच्छा, अब जाए दियो, जौन होई गया, अब उन्हें बैठ लेवे दियो सुतारे, तू यहाँ से डोली जाओ। टट्टी फराकत रोकिहैं तब अब पकड़ ली गैस, फाटी जाई कपार ओपार। अरे हाँ, ओकर कोनो राही निकरे के चाही। का करी ढेलई काका, अरे हमार कौनो गलती नाई है, कौनो गलतिया नाई है हमार। ई बनाई दिहिस घरा कटहरे के तरकारी और इतना मसाला छोड़ दिहिस कि जानत ही हमरे बवासीर का बीमारी है, मसाला वसाला डॉक्टर मना करे हैं, रोके हैं हम्मा। तौने पहिया अपन सवाद लेवे कत्ती इतना मसाला झोंक दिस कि हमरे पकड़ लेहिस पेट झरी। अब ई कंट्रोलै नाई होत बा, हम तो सड़किया के मेन रोडवे दे मारित, लेकिन तो कैसो कैसो रोके राख के मंगरू बाबू खेते के मेड़ के लगे पहुँचेन, तैसे आग फाट पड़ली। सुतरे बैठे नाई दिहिस हम्मा। तो 10 मिनट पहिले घर से भागा होतो ना, सब जब एकदम जोड़ाए जात हो तब तू भागत हो। आज के तारीखी से अपने खेते के बजाय दूसरे खेते में देखेन तो देख लियो, बिना तहार मोछ छील दिहे हम नाई रहब। कहा ले मोछ मर्दन का शान हुआ, ऊ कवन मरद जवन दादा मोछ माटी मिलाई दे? अरे बाबू, अरे दादा, सीर पसीर होत है, अड़गम में गैसवा चढ़त है। अरे माई मरि गएन, अरे ददई हो, ऐसन मेहरारू। अरे ये तो दखिनही, आज तोका जानेन, आज तोका जानेन तो मार डरबे। अरे बाप, अरे हे बच्चा दखिनहा, काहे इतना लुआ पकड़े हौ? भाग जाओ से भाग जाओ, लेडीज का मामला है, दुई दुई जेंट्स के सामने। अब उनके बताओ, उतरे का बजाय और चढ़त हऊ। जाए तो हम जाते ही ढेलई काका, लेकिन आज ऐसा नाई करे होए तो सुधरता नाई। हाँ, हाँ, तो जाओ, भाग जाओ बच्चा, तनिक बुद्धमानी से काम लियो, गैस वैस चढ़ी, मरी वरी जइहैं, यहीं तो और लोफ होइ जाई। जात हई, आज और कुरई का मंगरू खेत जबर करो, बिहान से ऐसन करो तो बताई तू। अरे दादा, तू भाग जाओ, तू भाग जाओ, हम मरे वाला हई, तू भाग जाओ, कहो तहार गोड़वा धइली, अब ऐसन नाई करब। हाँ तो ठीक है, जात हई, लेकिन हुआँ सरा के बताई देत हई। का मर्दवा सामी, कैसन काम करत हो, इतना मेहरारू खोपड़ी पे चढ़ाए हो कि हगबो मुतबो भारू करे रहा मर्दवा। हाँ, मने बताओ, जाति के मेहरारू का इतना हिम्मत होई जे कि न नचाए ही। अब इतना तो नाई आगे बढ़ी जाए के चाही जितना बढ़ाए हो बाऊ। अरे अब काऊ चाहत हो, मरी जाई, यहीं जनामानी करी जाए, वह कैसो कैसो डोली तो तोहरे दुई जने अब मढ़ी होई गयो जू का। डोली जाओ, बाद में समझाई दिहो। चलो हो, ये मंगरू, चलो ना, इस सार मरी जाई, गैसवा करियरे दाबे है। हाँ, सरऊ खनिया में।